बनवारी काका, राम राम। राम राम निरहू भैया, राम राम। का हाल है? बनवारी काका, हाल चाल सब तो ठीके है। निरहू भैया, ई कहाँ इधर सबेरे सबेरे जात हो भैया? अरे बनवारी काका, गयन रहा धाने के खेते मा धान देखे। कलिहाँ पानी बरसा रहा, तो सोचेन चले जाई, देख आई खेती पाती कि धनवा मा पनिया भरा है कि नाई। वह हुमे खेतवा मा गयन रहा काका। बनवारी काका, आज इधर कहाँ जात हो काका? का बताई निरहू भैया, अब की 18-19 अगस्त का श्री कृष्ण जन्माष्टमी ठना है, तो सोचेन कि घरा मा लड़के बच्चे मेहररुए सभे व्रत उपवास रहिहैं, पूजा पाठ करिहैं, तो सोचा कि जाई परसपुर बाजार चले जाई, कुछ सर सामान, फल वल, मिठाई ले आई, तो हुए परसपुर बजरिया जात रहेन हम। हाँ बनवारी काका, अब की तो बहुते धूमधाम से जन्माष्टमी मनावा जाई। जगह जगह मंदिर मा, सबके घरे खूब सजावट होत है, सब जगह पूजा पाठ होई और श्री कृष्ण भगवान के रात मा 12 बजे जन्मवा होई। अब की दही हांडी प्रतियोगिता मा प्रधान जी खूब इनाम रखिन ही। ऊ का निरहू भैया, ई कब है और कैसे होई? ई दही हांडी के आयोजन का हुए निरहू भैया? बनवारी काका, चलो फिर देख आवा जाए दही हांडी वाला आयोजन। श्री कृष्ण जन्मोत्सव खूब बढ़िया मनावा जाए, चलो देख आवा जाए। प्रधान जी, राम राम। जी, राम राम। प्रधान जी। राम राम प्रधान जी। राम राम भैया लोगन सब, निरहू और बनवारी भैया, राम राम। बनवारी काका, ई गांव के प्रधान जी ई दही हांडी खेल के प्रतियोगिता करइहैं। हियाँ दुई अलग अलग टीम मा लोग शामिल होइहैं। एक टीम मा रहिहैं हमार मेहरारू मोटका और मझिला, और दूसर टीम मा रहिहैं तोहार मेहरारू और बड़का। और यह के इनाम और नियम प्रधान जी बतइहैं अब। सब भैया बहिनी लोगन का श्री कृष्ण जन्माष्टमी के बधाई। सबसे पहले हम टीम के परिचय कराए देत है। एक टीम मा है निरहू के मेहरारू मोटका और मझिला, और दूसर टीम मा है बनवारी के मेहरारू और बड़का। सब कोई जान लियो नियम और यह के मिले वाला इनाम। एमा इनाम 1.5 लाख रुपया दिया जाए। जीते वाले का 1 लाख रुपया के माला और 50,000 रुपया नगद इनाम। अरे वाह, 1.5 लाख रुपया, 1.5 लाख रुपया इनाम मिले। अब ई देखे का है कि कौन कौन टीम दही हांडी खेल जीती और मालामाल हुई। का हो प्रधान जी, ई कुल प्रधनिया मा जवन कुल कमाए हो, उ यही मा कुल लुटाई देबो का प्रधान जी? देखो निरहू, ई बहुत मजेदार खेल है। हम पिछले सलिया बम्बई गए रहा, हुओं सब खेलत रहा ई, और टीवीओ पर देखे होई, वहू पर आवत है। ई बहुत आनंद वाला खेल है। ई जब मेहररुए खेलत ही तो बहुते नीक लागत है। अच्छा, तोहें बड़ा मजा आवत है हम, आए प्रधान जी, तोहें मेहररुअन के खेल मा बड़ा मजा आवत है का? सब कोई जान गयू है कि कैसे खेले का है? प्रधान जी समझाइन है तो सभे समझ गयू है कि नहीं कि मटकिया कौन मेर फोरे का है? हाँ हाँ, बिल्कुल समझ लिहन है। हमही मटकी फोरब, हम तो केहू के मुड़ो फोर देई। एम्हा का रखा है? और प्रधान जी, एम्हा सबका इनमवा कैसे मिली, वह का तो समझाई दियो सबका। एहमा इनाम है 1,50,000 रुपया, जौने में से 1 लाख रुपया मा माला रही और ई जे मटकी फोरी तेहका मिली, और 50,000 रुपया मा जे नीचे रही तेहका 25-25 हजार रुपया आपस मा ते बांट ले। ठीक है प्रधान जी, खेलवा शुरू करावा जाए। ई दही मटकी तो हमहिन फोरबे। अरे हे मझिला, ऐसे झुकी रहो, ई ना कहो कि हमार करिहाव पिरात है, काहे से हमार मोटकी जीती तो वहमा से आधा रुपयवा तुहू का तो मिली। अरे हमार करिहुआ पिराए और चाहे टूट जाए, हम ऐसे झुकी रहबे जानेउ, चाहे जब तक निहुरी रही हम। बड़का भौजी और मझिला भौजी दुइ जनी बिल्कुल से डटी रहो भौजी, थकेउ ना तनको दुइ जनी। ई का, पहले तोहार मेहरारू मोटका के टीम चढ़े। ई का है बनवारी काका? प्रधान जी, खेल शुरू करे मा सिक्का उछालिन रहा। अरे बनवारी काका, पहले इन्हीं का नंबर है। अरे भैया, ये लोग ऐसे निहुरे निहुरे थक जइहैं, समझो? और तोहार मोटकी बहुत गरू है, जब ऊ चढ़ी तो ये लोग धस से धस जइहैं, चोटाई जइहैं। ऐसे ललका बड़का मझिला धस ना जाए। ई तो तोहार किस्मते जाने काका। चलो अब खेल शुरू करो सभै। देखो भैया बहिनी लोग, अब सभै यहै मनाऊ कि हमार मोटकिन जीते ई खेलवा। देखो प्रधान जी, बनवारी काका केतना डरान है। ये सोचत है कि 1 लाख के मलवा कहूँ बड़का भौजी न पहिन ले। अरे ललकी, तोहरे गोड़वा के बिछीवा मुड़वा, ई गोड़वा के बिछीवा निकार देती ललकी। का रे ललकी, ई गोड़वा में बिछीवा पहिन के तू चढ़ गयू है? सबके गड़त है, जल्दी से बिछीवा आपन उतार के चढ़ो ऊपरा। ई लियो, या गोड़वा के बिछीवा अब निकार दिहे। ए चिंटू के बप्पा, मुँह बाए का खड़े हो? कुछ भुइयाँ भवानी मनाऊ कि हमही जीती ई खेलवा। देखो मोटका, ई खेल हुए, एमहा भुइयाँ भवानी तो सुमरबे करब हम, तुहें एमहा बल अउ बुद्धि लगावे का परी, समझियो? ठीक है, ठीक है, समझ गए ना अब हम। तो प्रधान जी, खेल अब शुरू कीन जाए। ई ललका भौजी उपला का करत ही? चली है सबके उपला। ई ललका भौजी उपला। देखो, अब खेल शुरू हो जात है। चलो, एक, दो, तीन। ई का काका, ई ललका भौजी गोड़वा से फोरिहैं मटकिया का? भैया, ई प्रधान जी जाने, कहत हैं कि मेहरारून का फोरे मा बड़ा मजा आवत है। ए हाँ, या मारा, या मारा। अरे मोटकिया, देख ध्यान से देख, ऐसे तुहू का फोरे का है, समझू? हाँ, हाँ, चिंटू के बप्पा, घबराओ ना, हम तो यहाँ का एक चक्कर में फोर देबे, समझो? अब सभे चुप्पे खड़े रहो, मनोबल ना तोड़ो ललका के, चुप्पे रहो सभे। हाँ, हाँ, चिंटू के बप्पा, घबराओ ना, हम तो एक ही चक्कर में यहाँ का फोर देबे, समझो? अब सभे चुप्पे खड़े रहो, मनोबल ना तोड़ो, मनोबल ना तोड़ो ललका के। वाह ललकी, सभे इनके मनोबल बढ़ाओ। वाह वाह, बहुत अच्छा ललकी, बहुत अच्छा। हमार ललकी चाची झलुआ झूलत ही। और ललकी चाची हमार झलुआ झूलत ही। प्रधान जी बिल्कुल निगाह गड़ाए हैं। जय काली कलकत्ते वाली, हमार वार न जाए खाली, जय हो कृष्ण गोपाल की। हे भगवान, हे कृष्ण भगवान, फूट जाए मटकी, घर जाए ललकी, फूट जाए मटकी, माला पहनी हम। जय काली कलकत्ते वाली, हमार वार न जाए खाली, जय हो कृष्ण गोपाल की। का हो निरहू, कहूँ इनके सिरे काली भवानी तो नाई आई गई हैं? हाँ काका, हमहू का यह जान परत है। ई तो ललका बहिनी के हथवा मटकिया तक पहुँचते नाई है, मुड़वा पहुँचत है मटकिया तक। हाँ ललका, मुड़वे से मारे है, बहुत अच्छा, ऐसे करो, ऐसे, ऐसे। जब ये पहले मार दे हैं तो हमार मोटका कैसे जीतिहैं हो? नाही, नाही बनवारी, निरहू भैया, दू जनी का 5-5 मिनट का समय मिली एहमा। ई कैसन? दू जन का एमहा मौका मिली हो, एक जनी थोड़े खेलिहैं और जीतिहैं। वही तो कहित है प्रधान जी, ये निरहू बड़ा होशियार बनत हैं। अरे प्रधान जी, एक मौका और दे दियो हमें। ए हाँ, ए हाँ, ए हाँ, ए हाँ, ए या मारा। अरे काका, लागत है कि ललकी मटकिया फोर देई जानो। हाँ तो और का, खेलवा तो फोरहिन खातिर तो होत है, देखे खातिर थोड़े नहीं होत है खेलवा। ए हाँ, ए हाँ, हाँ, ए हाँ, या मारा। कोशिश करे रहो ललका, बस बस, अब्बे फूट जाई। वाह, बहुत बढ़िया, वाह वाह। हाँ हाँ, यहाँ का तो हम ही फोरब, यहाँ का तो हम मुड़वे से फोर डारब। ए हाँ, ए हाँ, ए हाँ। अरे बाप रे बाप, मरेन मरेन, अरे गिरेन गिरेन, अरे इन्हें तो बहुत डर लागत है, कहूँ गिर न पड़े। दैया रे दैया, ये तो बहुत वजन ही मोटका, बाप रे बाप, हाय दैया, बड़ी आफत है भैया। बड़का चाची दबाई गई, छोटका चाची दबाई गई, बड़का चाची दबाई गई, बड़का बा गिर परी है, बड़का बा गिर परी है, बड़का चाची गिर परी है। हाँ, ई मोटका देखो कितना होशियार है, देखो हमरे गोइया के ऊपर तर चढ़ी है। हाय दादा, ये अपने गोइया पर नाई पाँव धरत ही। प्रधान जी, अब का होई खेलवा मा? ई बनवारी काका, अब का होई खेलवा मा? ई तो प्रधान जी बतइहैं, इन्हीं से पूछो। अबहीं हमहू नाई जानित है ई खेलवा का, दही हंडी के खेल। देखो, यहमा 5 मिनट मा यह होत है कि अगर 5 मिनट मा मोटका मटकी फोर देहैं तो जीत जइहैं, और जो मोटकी हांडी न फोर पइहैं तो दुइ जनी मिलके फोरिहैं और जीत जइहैं तो इनमवा आधा आधा दुइ जनी आपस मा बाँट लेहैं। अरे भैया, ये तो ये मोटका उल्टा खड़ी होइ गई भैया। अरे दैया रे दैया। अरे मोटकी, हिम्मत से काम लेओ, हिम्मत से खड़ी रहो और मटकी फोर देओ जल्दी। अरे बनवारी भैया, तू तो और परेशान देखात हो। अरे बहिनी, तनी 5 मिनट तक रुकी रहो। ए हाँ, ए ए हाँ, ए ए ए हाँ। अरे मोटकी, हंडीवा फोरे का है, 5 मिनट तक खड़ी ना रहो, मटकिया फोर के इनमवा जीते का है, जल्दी फोर। चुप्पे खड़ा रहो तू। ए हाँ, ए हाँ, ए ए हाँ। गोविंद जय जय गोपाल जय जय, राधे रमण हरे गोविंद जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय, राधे रमण हरे गोविंद जय जय। ए हाँ, ए हाँ, मटकी तो हमहीं फोरब, मटकी तो हमहीं फोरब हो। अरे मोटकी, तू मटकी फोरत हो कि भजन गावत हो? ये मेर मटकी फोर पई हो तू? हम तो भजनिया गइबे नहीं किहन रहा, भुलाई गएन रहा। प्रधान जी, तू तो बड़ा तगड़ा मजा लेत हो, हो। हाँ, नजर इधर उधर नाई होत है प्रधान जी का। ए हाँ, ए हाँ, ए या मारा। अरे वो मोटकी, अरे वो मोटकी, पहुँच गयो, पहुँच गयो। अब फोर देउ जल्दी, जल्दी से फोर देउ गगरिया। चुप रहो, ऐसे आसान नाई है, कानून न बता रहो, ऐसे आसान नाई है, फोर देउ। ए हाँ, ए हाँ। अरे हे मझला, ये तो तोहरे गलवा पर माछी बैठ गए है। आय, माछी बैठ गए है? अरे रे, अरे अरे, गिरेन, गिरेन, अरे बहिनी, अरे बहिनी, गिरेन। होय होय, मोटका चाची गिर गई, होय होय, मोटका चाची गिर गई, होय होय, भला मजा आवा, भला मजा आवा, होय होय। अरे बाप रे बाप, करिहवा टूट गा, अरे माई हो। ई का होइगा मोटकी, ई का होइगा? अरे बाप हो, ई मझला अउ बड़की हमका गिराइ दिहिन। अरे माई हो, करिहवा हमार टूट गा। अरे बाप हो। यम्मा हम का करी बहिनी, बहिनी हम का करी? उ गलवा पर माछी बैठ गए, वह भगावे लागेन, बस तू गिर गयू, तो हम का करी बहिनी? ए मोर मैया, ए मोर मैया, कलिहे जन्माष्टमिया है, श्री कृष्ण भगवान के जन्म होई, और हम सोहरवा गावे कैसे जाब? आई मोर माई हो, आई बाप हो, बहुत पिरात है, ई करिहुआ टूट गा हमार। मोटका बहिनी, घबराओ ना, चलो घरे, और हम आइडेक्स मल देत है, तोहार दर्दिया जल्दी नीक होइ जाई। उठो बहिनी, उठो, उठो मोटका बहिनी, चलो अब आइडेक्सवा मले देत है, बस तोहार दर्दिया अउ करिहुआ नीक होइ जाई। भैया बहिनी लोग, हम चलित है घर का श्री कृष्ण जन्मोत्सव मनावे। हमार ई अवधी कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का आप सब है सब्सक्राइब कर दिहो। नमस्कार। भैया बहिनी हमार, हमरे यूट्यूब चैनलवा अंकिता कार्टून कॉमेडी वीडियो का लाइक कर दिहो, शेयर कर दिहो। नमस्कार। तो भैया बहिनी लोग सभे, सब अंकिता अवधी कॉमेडी कार्टून, हमार ई अवधी कॉमेडी कार्टून यूट्यूब चैनलवा का हमरे शेयर कर दिहो, लाइक कर दिहो, कमेंट कर दिहो। सबका हमार नमस्कार। जरूर दबा दिहो, जौने से हमार अगला वीडियो का नोटिफिकेशन आप लोग भैया बहिनी तक जरूर पहुँचे। नमस्कार।